वाह रे भौजी वाह, तू तो बड़ा बढ़ियन गाना गायू। लेकिन तू तो गनवा हमरे पे गा दिहू, देखो चश्मा तो हम ही लगाए हैं। तू का बूझे रहा नंदोई कि तू ही एक ठो मजाकिया हो? हमरे बड़की जिज्जियो बहुत मजाकिया हैं। हैं, लेव रे हाल, मने अब हम मजाक करित बाय कि सच कहित बाय? यहाँ और के चश्मा लगाए बाय? हम ही तो एक ठो लगाए हैं चश्मा, ई हम ही के सुनावत हैं गाय गाय के। गोरी फूलझड़ी बाड़ू, पापा के परी बाड़ू, हाँ लगलू पसारे तू त पंख नीली साड़ी वाली। हे नंदोई, बस करो, बस करो। चार ठो मेहरारू देख के दिल गोबर ना हो जाए। जौने कमवा खातिर आए हो, ओका बताओ। हाँ नंदोई, बताओ, बताओ, कौने काम से आए हो? जौन काम से आए हो, बताओ, जौन करे लायक होई, हम सब किहा जाई। अरे भौजी, तोहे सभे तो जनते हो कि ई पूरा जवरिया में राय जी के अमवा के पेड़वा के केतना नाव है, बड़ा मीठ होत है, रसीला रसीला अमवा, मीठ मीठ खूब। बस उहे राय जी के बगवा में वह मेर का आम होत है, और कहूँ एह मेर का आम नाई देखे के मिलत है। हाँ, हाँ भैया, ई तो तू एकदम सही कहत हो, 100% एकदम सही कहत हो भैया, कि जनिए नाई मिलत है कि वो आम है कि शहद, इतना मीठ होत है वो आम। अब तो हमरहू मन में तू आमे खातिर लालच डार दिहो। हाँ तो भौजी लोग, हमरे अम्मा आम खवासी रही, तो वही राय जी के बगवा में से तनी आम चाहत रहा, तो तनी कहि के अमवा दिवा देतू। अरे ई का कहत हो नंदोई? अरे राय जी के मेहरारू बहुत डाइन मेहरारू है। ओके पेड़वा के अगर हमें सभे एक कोसे दूरे जान परबे, तो जान लिहो यह कि गरिया गरिया के पूरा खानदाने नाश कई देई। आ जो कहूँ पकड़ ली हम सबका, तो झोटवा ओटवा नोच के चंडूर कई ढारी हमें सबका। अरे ई का कहत ह भौजी? हम तो यह जाने रहेन आज तक कि ऐसन कौनो चीज नाई है गौवा में जौन मोटका भौजी के हाथे न लग जाए। कौनो ऐसन चीज हइये नहीं है जेका मोटका जीजी डाका न डाल लें। इतनी बहपट हमार मोटकी भौजी हैं, तो ये का कहत हो तू? मोटकियो भौजी के मार के गिरा दिहैं का वै? ई तो तू सही कहत हो भैया। कहूँ से तू लबेदा हेर के चलो, पिछवा से हमहू सभे आवत हई। आज राय जी के पेड़े में एको आम नहीं छोड़ा जाई, कुल आम उनके झोर लिहा जाई लबेदा से। सुनियो, सुनियो, दखिनहा भौजी, ये है हमार मोटका भौजी। इनके इतना बहपट पूरे जवरिया में केहू नाई है। चलो भौजी, पहुँचो, हम पहुँची थे पिछवा से। अरे ये हमार राम, ये उछिन्ना गाड़ा रायवा के खेतवा में केतना आम भदा भद भदरा है। सही कहत हो बड़की दीदी, देखा है हमें केतना आम भदरा है कि अमवा के आगे एको पतिया न जान परत है। अच्छा एक काम करो बड़की भौजी, अमवा के जोर से हिला देओ और हमरे सभे निचवा कुल बीन लिहा जाई। ज्यादा ताका झांकी में मत लगो, आपन आपन काम करो सभे जनी। ए, डरिया पे। हाँ बड़की दीदी, हिलाओ ये डरिया पकड़ के, खूब जोर से हिलाओ। वही में फरा है पकल का अमवा कुल। हाँ रे भतार काटी, वही डरिया के हम हिलाई, जौने पे हम बैठे हैं, जौने अमवा के साथे हमहू फाट पड़ी। अरे हे हमार भौजी लोग, झगड़ा में न बाझो, हाल दे तूर लेओ, जल्दी जल्दी चला जा घरे। नाई जो अबे राय जी आ जइहैं, उनके मेहरारू आ जइहैं, तो मारा जाई हमें सबे, तुहू मारा जाइबू। तूरो हाल दे। अरे तूरी था भैया, तूरी था, अमवा हथवा में नाई आवत, लपकी था लेकिन पहुँची नहीं पाई। अरे बड़की दीदी कहित तो है, जौने डरिया पे बैठी हूँ, वह डरिया हिलाओ। अब्बा भर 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 गिरे अमवा। अरे हाँ बड़की दीदी, हिलाओ डरिया जोर से, गिरियो नाई तू। अरे मोरे राम, ये सब के होए? हमार पूरा बगवा नाश कई घाट है दादा। आज इन्हें सबके हम छोड़ब नाई। अरे आग लागे तोहे सबके, तोहे सबे बर जाओ। गौवा भर में तोहे सबे के एक ठो हमरे पेड़वा लौकात है। मारो एकदम बानरी सेना लेके हमरे पूरा बगवा के सत्यानाश कर दियो। यह एक पेड़ हमरे बचा है, अइहो के तोहे सबे सुलगावे में लाग गयो है, हैं? अरे ददाई, ई त भतरा काटी आ गए, अब सब भाग लिहैं, हम भागी नहीं पाइबे। पेड़वा के ऊपर बैठी नन, अब जब कूदी त हमार गोड़ो टूट जाई। अरे बड़की जिज्जी, ई तो आ गए और हमरे सबके देख लिहे, अब का होई जिज्जी? जौने के डर रहा, उहे भय। अभी हमरे सभी के गौवा भरे में गंधवाई देई। अरे बहिनी, मांग लिहे हो तू, तो का हम नहीं देत? अब तुहे तीनों जनी के चुराए के कौन काम रहा? अरे दादा हो दादा, हम तो बच गए। लगा था कि हमें नहीं देखा, खाली तीनों जनी के नाम लेत गया। हे दीदी, ऊपर बैठी रहो तू, लगा तो तुहे नहीं देखी, खाली तीनों मने के कहा था। जाओ भतरा काटी, जहाँ ना आग लगवे होए, वहाँ तू आग लगा दियो। अरे जब वो नहीं देखी रहा, तो तुहे कौन जरूरत रहा कि गुहार लगा के दिखा दियो उन्हें? का हो बड़की जिज्जी, तुहू आए हुआ अमवा चोरावे? हम तो तुहे बड़ा नीक जानत रहन। या हम जानत रहन कि गौवा भरा में तू सबसे नीक हयू, लेकिन तू तो बज्र हरामी ठहरू बड़की जिज्जी। तू तो अमवा पहिया चढ़ी बैठी हऊ, और सब तो कम से कम निचवा से तूरत है। हे काली माई, जो तू आज हमें बचा लेतू, तो काल हम तुहे दखिनहिया के गले के बलि चढ़ाई। और हाँ भैया बहनी लोग, अगर आप लोगन के वीडियो पसंद आई तो वीडियो को जरूर लाइक किया जाई और चैनल को सब्सक्राइब किया जाई और वीडियो कैसन लाग कमेंट करके जरूर बतावा जाई।